ला, मुन्नू, खा ले सरुनी, खा ले, खा। ओ भाई, एकरे बकरिया लेहे का ई? कवन, करियई कि उजरकी? करियई। हाँ। और उजरकई? उहो लीन है। अच्छा, कहाँ लेहे ई? कवन, करियई कि उजरकी? करियई। चंदिकन में। और उजरकई कहाँ लेहे? इहो चंदिकन में लीन है। कितने के लेहा है? कवन, करियई कि उजरकी? उजरकई। 4000। और करियई? इहो 4000। 4000 दूनो है? हाँ। इनका कैसे लाया हो? कौन, करियई कि उजरकी? करियई। पैदल। यही वाला? इहो पैदल लाए। अच्छा। कोई का खात है? कौन, करियई कि उजरकी? करियई। आमे के पाती। उजरकई? इहो आमे के पाती खात है। दूध देत है? कौन, उजरकी करियई? इहे उजरकई? हाँ, देत है। ई? इहो देत है। अच्छा, कै बच्चा दे रही? कौन, उजरकी करियई? इहे उजरकई बतावा। चार। ई? इहो चार है। तब का भाई, बतिया दोहरा तेहरा बतावत हा तू? होश में रहा महाराज जी, समझे ना। हियाँ पहले हमरे छेड़ी लगे, हियाँ हटाई ले आप ई सब। काहे ना बांधा भी छेड़ी बतावत है। लेके आया है। लेके आओ भैया जरा। जब एक जगह से लाए तब का उहे घुमा फिरा बतावत है? हाँ, घुमा फिरा। चार बच्चन के नाम सुने ना, यही से हटे। चलिए है। चलिए है ना, तो दिमाग सही के बोले। नहीं, का बाटे बतावत है? तू हमरे छेड़ी लगे हटा। ये तू आपे हटाई ले, हम कहत ही। ये काजर लगा दे करिए बा, नहीं तो नजर लगा दे बा, तो ना है। काजर लगा दे हैं। पहले अपने काजर लगावा तू। चला, तो बता, बता तू। अपन काम करा, बता, समझे? काम तो करबे करब, लेकिन हिये काहे बांधे हैं तू? का करबे बांधे ही तो हम कहत ही? आपा खूंटा अलग गाड़ा तू ना, बांधा तू। ना गाड़ब, यहीं गाड़ब। हमरो छाहरे छेड़ी रहा चाहत ही। यहीं गाड़ा, लेकिन हमरे खूंटवा में काहे बांध दी ना यार तू? तो का करी, अलग से चली खूंटा गाड़ी, इतना ना समय रहा है। समय ओकर गाड़ ले है, बताए देते ही। हाँ, ना गाड़ब। काहे ना गाड़बे? ना गाड़ब। एका दूनो खोल के हम बेचू लेब रात में। अरे देखा, दूनो बेच लेबे, देखा तुरंत मारब कट कुट के हम तुरई डाउबे का हम। समझे? ज्यादा बढ़ गया है। ज्यादा बढ़ गया है। जरा से छेड़ी खरीद लेन, बहुत ताव देत रहा, दूसरी छेड़ी पाई, यह का ससुरारी में तो मारत है, सोचे हम छेड़ी ले न पाऊ। ले, पैसों कहाँ पाए थे? कौन वाले के? करिए वाले के, उजरकी वाली के? ठीक है, बात करे। का हुए बात करी न? बता, बता। दोनों का है। एक लोन लीन है, ऊ लोन लीन है। तू कहे यार, हंसे लागत है भाई ना। पब्लिक कितना मजा आवत रहा कॉमेडी में यार, तू यार हंसी बाल तू पाए वो। हंसा था ही देखा, मजाक भी ले, पहले ये सटावा बकरिया पे। ना हटे बकरिया, हमारो जमीनी में हिस्सा है, वो हिस्सा है। जमीनी में हिस्सा है ना, बकरी में हिस्सा है, फिर हमरो हिस्सा है हमार। कौन करिए उजरकी में? यार, तू हंसा ना करा यार, सब लोग यही चाहती है कि तू हंस ना। तो भैया, आप सब देखें कैसे कैसे कॉमेडी में हम लोग भी हंसित भैया, ई नहीं नहीं कि हम सब ना हंसित, समझे? हम लोग का भी मजा आवत भाई, लेकिन आप सबका हंसावे बिना हम ना हंसित, समझे? अगर हम जहाँ हंस देवे हुआँ आप सब जरूर ना हंसिए। हट तेरी बोकरी की। करिए ही खा दिया। करिए ही खा दिया यार। ठीक है भाई, इसे आप सबका ब्लॉग मस्ती दे दिन गया है और हम कहे दे दिन जाए, उसे पे एक बना रहा था, हम कहे काहे ना अपने हम अवधी भाषा में कमीशन बना दिन जाए। अगर अच्छा लगे भैया लाइक कमेंट शेयर कर दिया। भौजी, भैया रिचार्ज ना करना का मोबाइल का? ना कर, तुम्हारा नंबर हमका दे दे, ना हमका नहीं दे दिया, इनका दे दिया। रिचार्ज करे का? ना, वही मजाक करते हैं। हमरे भैया, बाबू, बहनी, दीदी, अरे, वीडियो में अगर अच्छा लगा रहा तो लाइक, कमेंट, शेयर कर दे करा। और जितना से ज्यादा हो सके, ये अपने अवधी भाषा के सबको भैया सपोर्ट करा। हाँ, अवधी भाषा के सपोर्ट करा, एका आगे बढ़ावा, ये अवधी भाषा आगे जाए। चाहे एका हेलीकॉप्टर से भेजा, चाहे मालगाड़ी से भेजा, चाहे देश से भेजा, एका दिल्ली, विदेश, कलकत्ता, मद्रास, इंडोनेशिया, मद्रास, किद्रास, सब भेज दे, पूरा वॉइस चला एकदम सब। एकदम ये आदमी जौने उथम अगर ढालत काहे ना ढल सकत, मेहनत लागत है। आप सब अगर सपोर्ट करिए तो भाषा जरूर आगे तक चले। भाई गाँव खाइए यही ऐसे कॉमेडी एक से एक देत रहा आप सबका, ठीक है। और तनी इधर दिखा दे, देखे वाले कैसा लगा है, कैमरा में दिखाई दिया। या देखा, क्या घेरे यहाँ से दांत फाड़ फाड़ के ऐसे लखत यहाँ सब। देखा, गदेले का, इनका देखा, मैं सरहज, ऊ सार, सार। ठीक है भैया, चलते घरे, शाम हो गया है, वीडियो हमारा बन चुकी है। ये वीडियो अबहीं 8 तारीख, कैसा महीना? सतवां। सतवां महीना चलता है और 2022 है ना? हाँ, 2 महीने बाद जाएगा, अल्ट्रासाउंड करा लेगा। करिए कि उजर के ना। ठीक है भैया, वीडियो भाई पोस्ट होए, कल वीडियो हमारे अखिलेश कॉमेडी शो वाला पोस्ट होए। और आप सब ऐसे भैया सपोर्ट बनाए रहा भाई, बस ऐसे आप सबका हंसावत है। जिंदगी में है कुछ ना भाई, बस ऐसे खाए पे ऐश करा, परिवार खुश रहे, बस। चला, ठीक है? तोरा चेहरा को बार बार बतावत है। कोई ये भाई गलती कइ दिया, माफ कइ दिया, जो उल्टा बोल दिया वही, ठीक है, बाय।